नीक नीक और अच्छा अच्छा बनाए के खवाए दी, आलू पकौड़ा और कुछ बनाए दी। आए भैया ना, नीक नीक हमार भैया खाए जब तक रहे हमरे घरे। ले भैया, ले गरम गरम बनाए खाइ लिया। ये भैया। अरे वाह अम्मा, केतना तू हमार ख्याल रखा तू घरे आई तो। बतावा अम्मा। का करी ए बेटवा, बहुत सिल पाथर पूजे आई तो तुम्हें पाए ही, तो तोहार ख्याल न रखी तो केका ख्याल रखी भैया? आखिर सिल पाथर धोए तू ही तो हमरे एक ठी लाल हो हमार, तो तोहार ख्याल न रखी तो केका ख्याल रखी? आए बेटवा। हाँ भैया, तोहार अम्मा भाई बहुत मोहात ही तुहैं। चला जात है, यही जान लिया, तोहरे याद में दुई रोज रोवत ही। जौने दिन जाए लागत ही बेटवा, जान्या, वतना इनका समझावब कि चुपाई मारा, वतना ये मखाए मखाए रोइहैं बेटवा की ताई अपने। कहिहैं हमार भैया चला गए, हमार भैया चला गए। हम कहित का भैया चला गए तो लौटबे न करिहैं अब कमाई के। कहाँ गए हैं परदेस? हम का करी अम्मा, नौकरिया वैसे लाग गबाए। सेठवा साला छुट्टी ना देता तो का करी हम? बतावा अम्मा, अब नौकरी छोड़ दी तबो दिक्कत ही नहीं है। एक तो नौकरी ना छोड़ा चाहत ही, नौकरी छूट जाता तो अच्छी नौकरी कहूँ मिले ना। ये अम्मा। चला ठीक बा भैया, कमात धमात बाटे बढ़िया बाय, अच्छी नौकरी पाए गए, अच्छी तनख्वाह बाय तोहर, चला सब बढ़िया बाय ना। ये बेटा, अब हमार कहा माना तो अपन बियाह कइ ले भैया, हमरे ता पतोह एक ठी लाई दिया, मुँह बोलारा तो घर में सास पतोह होइ जाबे। ये भैया, अब अपन शादी कइ लिया, तोहार शादी करे के उमर होइ गए बाय। हाँ, हाँ, बेटवा, तोहार अम्मा ठीके कहती हैं। कहूँ चला देख के पसंद कइ लिया जाओ बाटे, तय तुकार होइ जाए, कि तोरो शादी विवाह कइ दीन जाए, फुर्सत मिले। जाने भैया, हमरा तोहरे अम्मा को धीरे धीरे देखता, उमर घटी चली जाती है। शादी विवाह कइ लिया भैया, हमहू सब छुट्टी पाई, पतोह बनावा कम से कम एक आध साल खाइ ली, नहीं पता लागे मन मुराई जाबे, तो पतोहिया के हाथे के बनावा न खाए पउबे। ई एक बात तो अम्मा बाबू एकदम ठीके कहत बाटे कि अकेल रहत रहत अब हमारो एकदम से दिल ना कहत अकेल रहे का। जीवन साथी जरूर चाहिए, एक साथे लाइफ पार्टनर वाला। का है ना, अकेल कौनो जिंदगी ना होत। ऐसे अम्मा से कह दी कि अम्मा हमार शादी देखें कहूँ, अम्मा हन के मर्जी बाय, अब हमहू कह दी अम्मा से, कहूँ तय तुकार कइके अपन बियाह गवन होइ जाए, छुट्टी पाई। का सोचत हा बेटवा? कुछ तो बतउबा भैया, बियाह करे के मन है कि नाय? आए बेटवा। ए अम्मा, जब तोहार सबके मन बाय, तू सब चाहत है कि हमरे पतोहिया आवे, तो हम नाही ना करबे। हमार शादी जहाँ तुम्हें पसंद हुए लड़की, वही साथे हमार शादी तय कराई दिया। ठीक है अम्मा, हम शादी करे के तैयार रही। हे अम्मा। ई का कहत हा बेटवा? तू सच्चे कहत बाटे कि हम तोहर शादी के बातचीत चलाई, रिश्ता तोहर तय कराई दी? हाँ अम्मा, हम झूठ ना कहत ही, सही कहत ही, गलत ना बोलत ही। तुम्हें अगर कहूँ तोरे नजर में अच्छी लड़की हुए तो चला देख लीन जाए। ये बेटवा, हम अपनी ताई आपन पतोह हेर चुकी ही, अपने बढ़िया मन पसंद के लड़की। ठीक है बेटवा, हम वही लड़की के साथे तोहार शादी कराउब। ठीक है अम्मा, जब तू अपनी ताई अपन पतोह हेर चुकी है, तो हम वही लड़की के तोहार पतोह बनाउब। ठीक है, चला बिहाना चल के लड़की देखी आवा जाए। अब लियो भैया, इनका दशा देखो, ये पतोहिया हेर के पहले से बैठी हैं। हम तो जानत रहन कहूँ से रिश्ता उश्ता आए तो तय करा जाए। ये कहत यहाँ हम अपने मनपसंद के लड़की से शादी कराउब तोहार। चला, चला, अब तोहरे मनपसंद के लड़की से शादी होइ जाए बेटवा के। चला देख लिया। और नहीं तो का, बेटवा हमार आए तो दूसरे के मनपसंद से शादी हुए, हमरे मनपसंद से शादी हुए। जान गया कि नहीं? ये बहनी, हमार लड़की देख सुन लिया नीक के, अगर तुहें सबका पसंद हुए तो हाँ कियो, अगर हमार बिटिया तुहें सबका पसंद ना हुए तो ये बहनी, कौनो जोर जबरदस्ती ना है ना, ठीक है? उ का है ना, हम अपनी बिटिया के शादी वही जगह करबे, जौनी जगह हमारी बिटिया के मान सम्मान हुए, ठीक है? हम अपनी बिटिया के बियाह कइके वही जगह न पठाई देबे कि जौनी जगह हमारी बिटिया के गत हुए। तो ये बहनी, जैसे हम अपनी बिटिया के नाय मानी जानी त है, वैसे हमारी बिटिया का अगर माने जाने के हुए तो हम शादी करे के ताईं तैयार रही, नहीं तो हम अपनी बिटिया के गत करावे के ना पठाउब। जानती है? हमार बिटिया गुने ढंगे में कौनो चीज से केहू से कम ना है ना। हमार बिटिया अच्छी नौकरी करती है, ठीक है? ऐसे हम अपनी बिटिया के शादी करब जौने घरे ठीक ठाक घर परिवार सब कुछ मिल रहे। आई नाही कि जौना दारू शराब वाला लड़का रहे, हमें ऐसा लड़का ना चाहिए। अरे बहिनी, ई का कहत यह? हमार बेटवा दारू ना पियत बहिनी, हमार बेटवा नौकरी करत बाय, हमरे एक ठो लड़का बा, हमरो शौक यह है कि हम अपने बेटवा के बियाह अच्छे लड़की से करी, संस्कारी लड़की मिले हमहू का, कि जहाँ से आई एक लोटा पानी दिए, दुखे सुखे हम ओकरे, उ हमरे, जौन है, ई नाही कि जौन है, घरे पहुँचते लड़ाई ठान दिए। ये बहिनी, ये बिटिया हमहू का नाई चाही। जैसे तोहार सबके रईस परिवार है, वैसे हमारा बहुत रईस आया है, जानियो। आ जैसे हमार बिटिया, वैसे यहू तो बिटिया ही। जैसे हम अपनी बिटिया के नाई मानब जानब, वैसे एनहू को हम अपनी बिटिया के नाई मानब जानब। यस कौनो बात नान बहिनी हो, हमें एकदम तोहार बिटिया पसंद ही है, ठीक है, हम शादी करे के ताईं तैयार रही। अगर तोहर सबके मर्जी हुए तो हम नाही नाय करते कि हम शादी न कर पाए लड़का का। का भैया, तुहूँ पसंद ही है लड़की कि नाय? ये अम्मा, जब तुहें सबका पसंद ही है तो हमहू पसंद ही है। तोहरन सबके खुशी के खातिर हम शादी करते ही, ठीक है? तुहें सबका पसंद ही है तो हमहू को पसंद ही है। बाबूजी, तुहूँ ठीक ठाक ही है कि ना, देख लिया। अरे बेटवा, तुहूँ का का कहत है? अब हमरे साथे थोड़ो रहे के बा, लड़की तो लड़का साथे रहे। अब तुहें सब तो लड़की लड़का राजी, तो का करिए काजी? अब तुहें दू जने पसंद ही पसंद ना हुआ, हमसे सबसे का पूछत बाटे? हाँ भैया। चला ठीक बा भाई साहब, कौनो बात नाई ना, जब तोहर सबके पसंद ही है हमार लड़की, तो हम शादी करे के ताईं तैयार रही, ठीक बाटे। तो बात यह कहत ही कि हमार लड़की भाई नौकरी न छोड़े बियाह भए के बाद में, हमार लड़की काम करे, नौकरी करे हमार लड़की, ठीक है? नौकरी के साथे साथे हमार बिटिया घर के कामो तोहार देखे। ई बात नाय ना कि घर के काम ना देखे, हमार बिटिया पूरा घर के काम देखे तोहरी। हाँ भैया, जब तुहें सबका हमार लड़की पसंद ही है, तो हमहू का रिश्ता एकदम ठीक है, शादी करे के ताईं हम तैयार रही। अरे बहिनी, अपनी लड़की से पूछ लिया कि बेटौना हमार पसंद बाय कि ना पसंद बाय, नहीं तो बाद में कहे हमसे केहू पूछबे ना भवा। हाँ, हाँ, तो ठीक है कहती है बहिनी, पूछब जरूरी तो है ये बा। ये बिटिया, तुम्हें पसंद है कि नाय? कौनो जोर जबरदस्ती नाय ना न करत हम। जानी पसंद हुए तो हाँ करा, और नहीं तो नाही करा। ये अम्मा, जब सबका पसंद है तो हमहू का ठीक बाय। जानती है अम्मा, तोरे सबई का हमका खराब देख के करबू तो नीक के देख के करबू, अपनी जान में खूब बढ़िया करबू, लेकिन किस्मतिया में जौन हमरे हुए उहे तो मिले। तो ये अम्मा, जब तुहें सबका पसंद बा तो हमहू का ठीक बाय। चला ठीक बा, जब रिश्ता मंजूर है सबके ऊपर, तो जल्दी शादी के दिन पास भाई के शादी कर दिन जाए, छुट्टी मिले, ठीक है? हाँ, हाँ भाई साहब, काहे नहीं, शादी के दिन पास भाई के शादी कर दिन जाए, जल्दी फुर्सत मिले। शादी होने के 3 साल बाद। ये सुमन, एक बात कही, बुरा त न मनबू? बतावा। हम काहे बुरा मनबे जी? जौन कहे के होए कहा, का कहवैया हा? हैं? हम ई कहत ही सुमन ना, अबहीं तक का देखा, तीज त्योहार जौन कुछ परत रहती त्योहारे, घरे जावा जात रहा, अम्मा से मिल आवा जात रहा, बाबू से मिल आवा जात रहा, सब केहू से मिल लीन जात रहा। अब लेकिन अम्मा बाबू देखा, धीरे धीरे उम्र जौन यहाँ ढल जाती है, अब बूढ़ होइ जाती हैं अम्मा, बबुआ बूढ़ होइ जाता है। अब धीरे धीरे उनके जांगर ना रह जाता है सुमन, कैसे बनइहैं, कैसे खइहैं, कैसे का करिहैं। हमार कहा मनतू सुमन, अगर तू कह देतू तो अम्मा बाबू को हम अपने लगे बलाई लीत, यहीं आए के रहते। ये जी, तो ये हमार कौन पूछे वाली बात है, हैं? अम्मा बाबू का बलाई लिया, बलाए का लिया, जाए के ले आवा। जानता है, वो अकेले बाटे, हम तो कहिया सोचित है अम्मा बाबू अपने लगे आवे, हियाँ रहे, भले रहे। जाने, अरे जैसे तोहार अम्मा बाबू, वैसे वही अम्मा बाबू हमारा तो वहे। एक माई बाप मनई का छूटत है, एक माई बाप मिलत है। तो ये जी, हमार माई बाप छूट गए, तो जैसे तोहार माई बाप, वैसे हमार माई बाप। जाने, उनके सेवा करब हमार धर्म हुए। जाने, हम उनके सेवा करब। जा ले आवा तू अम्मा बाबू का। एकई ताय हमसे तू काहे पूछत हा? ठीक है सुमन, फिर हम बिहान जाता ही अम्मा का बाबू का लइके हियाँ चला हुए हैं शहर में। हाँ, हाँ, बिल्कुल, तू अम्मा बाबू के जा ले आवा। अरे का है बहिनी, केका इंतजार करती है मोहरे पर खड़ी होई के? आय? केहू आवे वाला बा का? कि भाई तेरे हस्बैंड ड्यूटी से ना आए? का बताई बहिनी, आज हमार सास ससुर हमरे लगे आवत बाटे, उन्हीं सबका इंतजार करता ही, पता ना कब पहुँची हैं, कब न पहुँची हैं, जानती है? अरे बहिनी, केतरे दिन की ताय तोहार सास ससुर आवे वाला बाटे? आय? अरे, उ तो वहाँ तो कुछ तो बताए नहीं, केतरे दिन की ताय आवत ही। अरे, का बतावा, केतरे दिन की ताय आवत है? अब तो वहीं रही है हमरे सास ससुर, अब कहाँ जइहैं? हमरे साथे रहिहैं, भले रहे, का करें? ए भगवान, अरे बहिनी, तू काहे अपने पैर पे कुल्हाड़ी मारे दौड़ी यहाँ? आय? बतावा, अरे तुहे पता ना हुए? जानती है, सास ससुर के रहे के मतलब ही आटे कि सारी आजादी सास ससुर छीन लिया थे। जितनी आजादी तू करत होबू, सारी आजादी तोहर सास ससुर तुसे छीन लेइहैं। एका जान लू, हियाँ जहाँ आए के डेरा डारिन सब। तो हमार बात मानू, तो जौन फैसला लिए जाती है ना, सोच समझ के फैसला लिहू, एका जान लिहू। भले तोहार सास ससुर बहुत नीक है, जौन माई का दूर के ढोल जौन यहाँ सुहानी लागत है, लगे आए पे उ कैसे बाजत है, पता लागत है करीब आए पे, दूर से पता ना लागत बहिनी हो, जानती है? आ है ना, हम आजमा चुकी। किए ही, हमरे साथे ऐसे हुअत बा। हमरे सास ससुर जौन बाटे ना, महा खड़ूस इंसान है हमरे सास ससुर। चला ठीक बा बहिनी, तू कुछ बोलती नाहीं ना, हमहू जात ही अपने घरे, ठीक है? आपन सोच विचार लिहू जौन तोहरे मन मा होए। हम तो भाई ठीक है कहत ही, गलत तोहे नाहीं बतावत ही, जैसे तोहार मन कहे। अरे अब हम तुसे का बताई ए बहिनी, जानती है जौन तू बतिया कहत रहू वो सही बात हमरे सथवा हुअत बा। 3-4 महीना हमरे सास ससुर का होई गया है बहिनी। सबेरे सबेरे उठब, जल्दी जल्दी चौका बर्तन करब, खाना बनाउब, झाड़ू पोछा मारब, ओके बाद ड्यूटी जाब, उनका सब कुछ दई के फिर आउब शाम के करब। अरे बहिनी, यही जान ले हमार तो होलिया टाइट होई जात है, जानती है, पूरा घर संभारत संभारत। अब बूढ़ा बुढ़ऊ खाए लिए टेम से बिस्तरा पे वही करतू रहे, और कौनो काम नाई ना इनका सबका। इनके दुई जने के मारा जानती है, न कहूँ आउब होए, न कहूँ जाब होए, न केहू लगे उठब, न केहू लगे बैठब। सीधा ड्यूटी पे जाई, ड्यूटी पर से हफना डफना आई भाग के घरे मा, चूल्हा मा मूड़ खोसी। यही जान लिया बड़ी परेशानी रहती है सैतिया पे। उहे बतिया कहत ही बहिनी हो, अपनी आदमी से बात कइ लिया, अब बात कइ के इनका जल्दी से जल्दी खेद दिया बूढ़ा बुढ़ऊ का, जाए अपने घरे गाँव मा, वहीं रहे, चाहे खइहें चाहे मरिहें। अब तुहू अपने आदमी साथे चैन से जिया हिया, का फालतू बवाल पाले बाटू? इहे तुका पहिले समझाए रहन, लेकिन हमार कहा नाय मानी हू, अपने मन के बात करत हू ना, तो ले लिया भोगा। कहा मान लिया, तो का करे इतना परेशान हुए तुम्हें? बतावा। सही कहतिया बहिनी, हमरे समझ में ना आवत तो हम का करी? आज आवे गए ऑफिस, लौट के आवे संझा के तो वही लागे बात करी। ले जाए या तो अपने माई बाप का गाँव छोड़ के आवे, नहीं तो अपन इनके माई बाप आपे देखे, हमरे बस का ही ना बा एतना जौन है परेशानी जो झेले उठावे का। और का बातचीत कर लिया, सूधे न मानत कि जा अंगुरिया टेढ़ कर दिया, बस। जानी सूधे कहा बा घिउ न निकसा तो अंगुरी टेढ़िन करे के परत है। या बहिनी, आ बूढ़ा बुढ़ऊ के भगा दिया हियाँ, जाए अपन गाँव में, वहीं अपन चाहे खाए बिना मरे, चाहे भूखन मरे, तुसे का मतलब बा? ए, बूढ़ी बूढ़ा के चला लइके खियावे सारी जिंदगी। चला ठीक बा बहिनी, नहीं बूढ़ा बगले गलियारा में बैठी हैं, सुनिहे त कहिहें हमरे बकतही हुअतिया है, जानियो। चला ठीक बा बहिनी, फिर हम जाते हैं अपने घरे, आए सोच विचार लो जौन तुम्हें करे के हुए। हम तो भाई नीके बताई था, गलत ना बताई था, जौन तोहर मन कहे। ये जी, का आए गया ऑफिस से अपने तू? आए? हाँ, हाँ, सुमन, हम आइ गए ऑफिस से। बतावा, कौनो काम रहा का? अच्छा, ई बतावा जी, दिन भर जाके हम सारा दिन ड्यूटी करी, ओके बाद आई घर के काम करी, तोहरे माई बाप के सेवा पानी करी, ई हमसे ना हो पाए, जानता है? यही ताय हम तुसे बात करई आई आज। एक बात तू इहो जान लिया, हम बहुत परेशानी जैसे तोहार अम्मा बाबू आए 2-3 महीना से, ई हमरे बस के नाय ना। या तो लइया उनका गाँव छोड़ के आवा, नहीं तो कह दे आपे देखें, हम ना कह पाउब अब। तू का कहत हिया सुमन, पगला गए बाटू का? अरे वह हमारे अम्मा बाबू है, कौनो गए रहे लइ जा उनका कह आई गाँव में, ऐसे भगा दिए अपने माई बाप का? बतावा, तोरे समझ में कुछ आवत बा का कि ना आवत बा, का कहत हिया? अब उनका उमर होइ गए बा, ये उमर में उनका हमार तोहार जरूरत है सबसे ज्यादा, तो कहत हिया लइ जा उनका गाँव छोड़ी आवा, ऐसो कहूँ हुआ तो बुढ़ापे में? मनई लड़का बच्चा काहे का माई बाप पैदा करत है, जियावत जोगावत पालत पोस बड़ा के करत है, अपने बुढ़ापे के नाई कि हम आगे गदर हमरे बुढ़ापे के हमारे सहारा बनिहैं। और तू सहारा दिए से कहत हिया लइ जा गाँव छोड़ी आओ, भगाई दिया इनका। ऐसा कैसे भगा दिया है? तुम तो सोच के बैठी बाटू सुमन ना, ऐसे कबो हुए हुए ना, और ना हम अपने अम्मा बाबू के लाइन जाब गाँव छोड़े। ठीक बाय, हमार अम्मा बाबू यहीं हमरे साथे रहिहैं, जान गऊ? ठीक है, तू बना रहा श्रवण कुमार, ले लिया अपने बाबू अम्मा का कंधे बैठा लिया, यात्रा करावा, हमहू जात है अपने नैहरे, जानिया। जब यही मनई कहा ना मनबा, तो हमहू अपन जौन मन कहे तौन करबे। अब ऐसन बात या नैहरे जवैया बाटू लड़ाई झगड़ा करके ना, तो जा चली जा, जा। जो तुम्हें केहू परवाह ना है ना, तो जा नैहरे चली जा तू। अरे बेटवा, काहे पतोहू झगड़ा करत बाट्या? आए भैया, ए भैया, हमरी वजह से अपने घर के सुख शांति ना बिगाड़ा। जाने बेटवा, जब पतोहू का ना इच्छा बा हमें अपने लगे रखें, तो हम अपने गाँव वाले घर पे चला जात ही, बूढ़ी बूढ़ा वहीं अपन रहबा जैसे हमार रह पाउब। ठीक है बेटवा, अब परेशान ना हुआ हमरी वजह से, पतोहू झगड़ा लड़ाई ना करा। परेशान ना हुआ बेटवा, अब आज तो संझा होइ गए, अब इतनी जल्दी गाड़ी ना मिले। जाने बेटवा, बिहान सबेरे हम सबेरे वाली 7 बजे वाली गाड़ी पकड़ब है, और चला जाब गाँव। ये भैया, हमरी वजह लड़ाई झगड़ा ना करा दुलहिन से। जान्या, सबही अच्छे से रहा, हमार चिंता जिन करा। हम आपे बूढ़ी बूढ़ा, हमहीं अतनी हड्डी में ताकत यह है कि खाए बनाए लियब, जहाँ रहबे, कइ लियबे। अरे बाबूजी, ई तू का कहत बाट्या? ये उमर में तू गाँव जाबा, तोहार न कहूँ दिहाड़ी करे के हिम्मत यह है, न तोरे लगे पैसा कौड़ी अतना धरा बा कि तू खरीद के खाए लेबा। और कैसे तुहें भेज दी हम? ऐसा होइ ना सकत, हम भेजब ना तुहें। ए बेटवा, तोहार बाबूजी जौन कहत बाटे, सहिए कहत बाटे भैया। दुलहिन का परेशानी होती है हमरे रहे से, तो का करे परेशानी दुलहिन उठावे? आपे रहा दू जने, अब परेशान ना हुआ हमरी ताई, हमें जाए दिया। जाने बेटवा, ए दुलहिन, तू झगड़ा लड़ाई ना करा हम भैया से। अब बिहान हम चली जाबे गाँव, ठीक है बहिनी? परेशान ना हुआ, तुहें दिक्कत होती है तो हम बिहान अपने घरे चली जाबे गाँव वाले पे, जानी वहीं रहबे। तब ठीक है सासू माँ, हमें तुसे यही उम्मीद रही कि लड़ाई झगड़ा ना हुए, आपे चली जा, हमें परेशानी हुअत है। आपे जाओ वहीं गाँव वाले घर पे रहू, जौन हुए पैसा कौड़ी बताऊ, हम खर्चा पानी भेजाए देबे। ठीक है बूढ़ा? अरे दुलहिन, का करबे खर्चा पानी लइके तोहार हम? अबहीं हमरे लगे पैसा कौड़ी बाय, हम खर्चा पानी आपे चलाए लेबे। ठीक है, परेशान ना हुआ तू। आज हमारे अम्मा बाबू हमका छोड़ के गाँव चला गए। हम कबो ना सोचे रहन कि ई मेहरारू हमरे अम्मा बाबू के साथे ऐसे करे। बुढ़ापे में हमें सबके सहारा दिए के बाय उनका सबका। कहाँ हमारे अम्मा बाबू अब अकेल कैसे गाँव में रहिए? हमें तो बड़ी सोच सोच टेंशन होती है। हम करी तो का करी? यह मन कहत बा कि हम छोड़ छाड़ के चला जाई अपने अम्मा बाबू के लगे, वहीं रही उन्हीं के साथे। ये हरामजादी मेहरारू के चलते हमार माई बाप हमसे दूर होइ जात बाटे। ऐसे बहन हो कि माई बाप के साथे हुए तो उनका कतरा दुख हुए, जौन हमरे माई बाप का घर से भगाए दी, कहीं जा चला जा। हमारे अम्मा बाबू रोते चला गए आज, हमें कितना दुख हुअत बाय। हम करी तो का करी? आज यही जान लिया, घर सून सून लागत बाय। कौनी वरिया से आवत रहे ना हमारे अम्मा, भैया भैया कह के आवत रही हमरे लगा। हमारे अम्मा रही तो कितना अच्छा लागत रहा घर। आज हमारे अम्मा हमका छोड़ के चली गई। हेलो, हाँ बिटिया। हेलो, हाँ अम्मा, काहे रोत है अम्मा? अब बताई, हे बिटिया, तोहार भौजी हमका और तोरे बाबूजी का घर से निकाल दी। हे बिटिया, घर से भगा दी मार के। दोनों जने यारी यारी मारा मारा फिरत है, का करी, कहाँ के जाई? हाँ, तीन दिन चार होइगा, एक कवर खाना ना खाए ना तोहार बाबूजी, ना हमही खाए आई बिटिया, भूख से लहसत आई। जितनी जल्दी हो सके बिटिया, उतनी जल्दी हमरे लगे आई जा। ये हमार बिटिया, अब हमें केहू ना सहारा बा, तू ही सहारा है बच्ची। अरे अम्मा, ये तू का कहती है? चिंता ना करा अम्मा। हे अम्मा, रोवा ना, हम तुरंते आवत ही अम्मा, घबरा ना। भैया भौजी भगा दे, उनके हिम्मत कैसे भगा दे तुका घर से? अबहीं रुका, आवत ही, उनके बताई थी हम। वही ना तोहार सेवा करिहे, तुहे न रखी तो हम राखब अम्मा, हम जानती है। परेशान ना हुआ तू, रोवा ना। एका ना जाना कि हमारे केहू ना है ना, तोहार बेटवा ना है, पतोह ना है, साथ देती है, तो हम तोहार साथ देबे। हे अम्मा, चला ठीक है, फोन रखा, बस हम तुरंत आवत ही। अरे ए भौजी, भौजी, अरे तोरे शर्म लिहाज ना लाग, बूढ़ पुरनिया सास ससुर का घर से जौन भगाए दिहू तू, आय? सड़क पे धक्का खाए का? तोहार हिम्मत कैसे भे बतावा, हमारे अम्मा बाबू का घर से निकाले वाली? वो उनके बेटवा के घर से तू भगाए दिहू, तोहार तरी हिम्मत पड़ गए। आय भौजी? हाँ भैया, निकरि आया। चला भला निकरि तब मेहरारू के पल्लू से। शादी भई नहीं कि माई बाप का भुलाए गया। का भैया? हम ना जाने रहन ऐसे तू करबा हमरे अम्मा बाबू के साथे। बतावा, हुआँ भीख मांगे के भगाए दस किया पर का कि जाए भीख मांगे दोनों जने तो खाए के पावे। अपन महतारी बाप तुहे पैदा किहिस, जियाई जोगाई के तना बड़ा किहिस, वही महतारी बाप का तू घर से भगाए दे, हाँ? घर से बेघर कई दे, हाँ? सड़क पर भीख मांगे का? बतावा भैया, अम्मा बाबू तुहे यही का जिया जगाए पाल पोस के तना बड़ा कई दिहिन, आय? अरे तू माई बाप के नाय भया, जा मेहरारू कहे से तना तू मेहरारू के कहे में बाटा, तू माई बाप के जौन है सहारा नाय भया। ए ननद जी, पहिले तू खुद आपन देखा, ई सब जतना तोरे माई बाप के साथे हुअत बाय ना, तोहरन जाति होत बा, तोहरन जाति। पहिले तू आपन देखा, तो हमार देखा, हम का करत है अपने सास ससुर के साथे, जानिउ? आई तो बाटू जैसे जान परत बा, बड़ी तू सती सावित्री अन्नपूर्णा देवी भय बाटू। एतनी तू ठीक ही अहा। हमार सास ससुर जब से है डुढ़ी गोड़ धरन तब से इनका बनावत खवावत है, सेवा पाती सब करत है। और तू तो, तू का किहो अपने सास ससुर का? 2 महीना आए तोहरे लगे रहे, मार के खेद दिहू, फिर चला गए गाँव का, बेचारा बूढ़ पुरनिया होई के। तू अपने सास ससुर का सेवा किहू कि हमका आइन बाटू तू सिखावे? अरे जा, खुद तू आपन देखा, दूसरे का ना देखा कि हम का करत ही, हमार ना देखा, आपन देखा। बड़ी पंचायत तूरे वाली आई बाटी, ए पंचायत तूरे आई बाटी, आपन ना देखिए। वह निहात बा, सूप बोले सूप, चलनी बोले, जेकरे 72 छवर छियद। का हो ननद जी, अब काहे ना बोलतू? काहे मुड़वा हिलगाए लिहू? अब तोहार वाली कहत ही यही से, आपन ना देख सकी हू। आवे से पहिले सोच ले होतू, भौजैया के घर जात ही, भौजैया हमार काव कहे हमका। अरे जा तू पहिले आपन देखा, हमार ना देखा, जानिउ? हे जी, हमें माफ कर दे, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। का करी, ये गलती हमसे सोचे ना चुकती है। अपने देवता जैसे सास ससुर का हम घर से बेघर कर देन। अपने सास ससुर के साथे हम एकदम दुश्मन के जैसा व्यवहार किए हैं, एकदम दुश्मन के जैसा। हे जी, भगवान तो हमें कबो न माफ करिए, लेकिन तू हमें माफ कर दा जी, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। अरे अम्मा, ई सबही काहे हंसतिया हमरे ऊपर आए? आखिर बात का बाय? आए अम्मा? ये सुमन, यका तो हम बतावत ही सबही काहे हंसत बाय तोहरे ऊपर। जानती है? काहे हंसत बा जी सबही हमरे ऊपर? बतावा। जानती है सुमन, जौने दिन तू हमरे अम्मा बाबू का घर से निकाली हो कि जाए चला जाए गाँव, हम इनका ना बनाए खवाए पाउब, इनका सेवा पानी ना कर पाउब, वही दिन तोरे अम्मा बाबू से हम सारी बात फोन करके बताएन कि तोहार बिटिया ऐसे ऐसे करती है हमरे माई बाप के साथे। बतावा हम का करी? प्लान बना रहा, ये सब तोहारे अम्मा बाबू का प्लान बनावा है, तोरे भैया भौजी के, ठीक है? जहिया तुम्हें एहसास हो सके कि हाँ, तू अपने सास ससुर के साथे गलत करती है, तुम्हें एहसास दिवावे के ताई सब भवाए, जानती है? ये अम्मा, बहुत बढ़िया किहू अम्मा, कि हमार घर बिगड़े से पहिले कम से कम तू हमार घर बचाए तो लिहू अम्मा। हमारे आँखी तो खुल गए। अब हम अपने सास ससुर से जितना जवन कुछ किहे है, हम उनसे माफी मांगब, हम उनका लाके अपने घरे रखब। जवन कुछ भवा अम्मा, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई अम्मा। हाँ, तोहरी सबकी वजह से हमें एहसास भवा कि जैसे हमार माई बाप, वैसे वो हमार सास ससुर है, उन्हों की सेवा करब हमार धर्म होत है अम्मा। आज हमें एहसास होत बा अम्मा कि जैसे माई बाप के सेवा करे के चाही, वैसे सास ससुर के सेवा करे के चाही। हाँ, हाँ, बिटिया जा, जा तू अपनी सास का मनाए के ले आवा, उनसे माफी मांगू। तोहार सास इतनी पागल ना न, तुम्हें माफ जरूर करिहें। जा, ये बिटिया, सास के सेवा करे के चाही। आखिर तोहरन भरोसे तो बाटी वे, जैसे हम तोरे भैया भौजी के भरोसे यही, वैसे तो वो केहू के माई यही। ये बच्ची, ये सबके ऊपर परत है, सबका करे के परत है। जानती है, हमहू सबई केहू के पतुआ रहन, हमरे सबके सास रही, अपने सास के सेवा किहेन। ये बिटिया, सेवा सास के करे के चाही। कहा बाय, सेवा करबू तो मेवा पौबू। आज का अपने सास के करबू, बिहान का तुहू केहू के सास बनबू, तोरे भगवान लड़का बच्चा दइहें। ये बिटिया, तो यस केहू के बारे में सोचे के नाई चाही। जानू, न केहू के सिखाए में आवे के चाही, न केहू के भड़काए से भड़के के चाही। सुन, कहा बाय, सुने सबके, करे अपने मन के। सही कहती है अम्मा, आज के बाद सुनब सबके, लेकिन करब अपने मन के। तू एकदम ठीक कहती है, हम भड़काए में सही में आई गए रहनी, तब अपने सास ससुर के साथे ऐस किहेन, नहीं तो ना करित अम्मा। हे अम्मा, हम तुझसे हाथ जोड़ित है अम्मा, हमें माफ कर दे अम्मा, हमसे गलती होइ गई। आज हमें एहसास होत बा कि हम तुम्हें काहे भगाए देन अम्मा। हे अम्मा, तू चला अब हमरे साथे। अम्मा हो, तू चला हमरे साथे। अरे पतुआ हो, ई का भा बहिनी? ई तू काहे हमार गोड़वा पकड़ के रोवती है? या दुलहिन, आखिर भवा का? कौनो दुख तकलीफ बा तुहे? बता। बतावा बहिनी, का भवा? ये अम्मा, हमें कौनो दुख तकलीफ नहीं ना, कुछ ना भवा अम्मा, लेकिन हम तुहे दुख हम ना देख सकित है अम्मा। तू चला हमरे साथे, अब हम तोहार सब सेवा करबे, तू हमरे साथे रहा अम्मा। हमसे गलती होइ गई अम्मा, जौन तूका हम भगाए देहने अम्मा, अपने ढुढ़ी पर से। हाँ अम्मा, सुमन सही कहती हैं, उनका अपनी गलती पे बहुत पछतावा बा अम्मा, जौन किहीं तौन किहीं, लेकिन हे अम्मा, सुमन का माफ कइ दिया और चला घरे, ठीक है अम्मा? अब आज के बाद सुमन यस गलती कबो न करिहैं, जानियो अम्मा, चला। ये बेटवा, हम तो इहे चाहत हन कि हमार दुलहिन सुधर जाए। चला, बहुत बढ़िया बा, हमार पतोह सुधर त गई। अब ये हमें अपन माई की नियन जानत हैं, तो हमहू इनका अपन बिटिया के नाही जानब। ये भैया। ये बेटवा, हमें तो एहसास ही नाही होत बा, हमार पतुआ हमें लइ जाए आई बा। हम तो जानत रहन कि हमार बूढ़ी बूढ़ा के केहू पूछत तर नाही ना, लेकिन चला, हमार पतुआ हमें पूछिस तो कौनो बहुत नीक काम किहे रहन, तब आज हमार पतुआ हमरे लगे आई बा, बुढ़ापे पर हमें लइ जाए। हाँ बाबू, हाँ अम्मा, तोहार पतुआ लइ जाए आई बा तुहें। चला, अब हियाँ रह दिया गाँव मा, मड़ई कुरिया मा रहे का, चला हुआँ शहर मा रहा हमरे सबके साथे। हाँ बाबू, चला। हे अम्मा, चला तैयार हुआ, हम तुका लइके चलबे अपने साथे। अरे आज तो हम और हमरे हस्बैंड दुइ जने जात ही बाहर खाना खाए, अब बाहर घूम टहल के आउब। और तू, तू तो बाहर जाई ना सकतू, काहे से कि तोहरे सास ससुर जौन बाटे अकेले होई जइहें। ऐसे तुहें अपने सास ससुर के बड़ी जिम्मेदारी लइके चले के पड़त बाई ना, तो तू कहाँ हमरे सबके मुकाबले चल पउबू? आज हम लोग जात ही बढ़िया रेस्टोरेंट में खाब पियब, घूमब टहरब, ऐसो आराम के जिंदगी जियब, तब फिर आउब। तू का जाना, घर में हमार सास ससुर नाय, हमारे अम्मा बाबू रहत है। जानती है कि खाना पे जौन हमार इंतजार करत है कि बिटिया आवे तो सब केहू खावा जाए, समझियो? तू का जाना सास ससुर माई बाप के कदरी का हुअत है। जा रेस्टोरेंट में खाना खा, होटल में घूमा टहरा, ऐश के जिंदगी जिया। का हम तुहे रोकत हई? अरे हमहू के जिए के होए तो हमहू अपने माई बाप का लइके चली जाब रेस्टोरेंट में जिंदगी जियाऊ। का हुआ, जाए नहीं सकित? जाए सकित ही, लेकिन ये बहिनी, अपने सास ससुर का हम अपने माई बाप की नैया जानी थी, उनका हम तोरे कहे से दुलछा बनायब। कौन इंसान सारी जिंदगी उड़ा खर खाए बा, अकेले जिंदगी के मजा ले बा, तो उ का जाने फैमिली के साथे कैसे रहवा जात है। तो तू सारी जिंदगी उड़ा खर खाए बाटू। ये बहिनी, जानती है, हम जानत ही, हम जात ही, हमार घर के परिवार सब केहू हमार इंतजार करत बाटे। हमार सासू माँ, हमरे ससुर जी, हमरे आदमी, सब केहू हमरे साथे बाटे। बड़ी आई है सास ससुर के पुजारन बहू। जा, बूढ़ा बूढ़ा के पूजा करा लइया, धूप अगरबत्ती आरती उतारा, समझू? हम तो जात ही। हाँ तो ये भैया बाबू बहिनी हर, ई हमार कॉमेडी वीडियो तो सबका कैसे लाग, कमेंट करके जरूर बता जा। अगर वीडियो पसंद आओ है ना तो वीडियो का लाइक कर दिया जा, चैनल का सब्सक्राइब कर लिया जा। फिर मिलब कोनो अगली नई कहानी के साथ, तब तक के लिए भैया बहिनी हरा राम राम। ये बहिनी हरा भैया हरा, वो का है ना, ई जैसे हम अपने सास ससुर के साथे केहेन वैसे तुहू सबही ना करत जायु, ठीक है? जैसे तोहार माई बाप जानत हो कि हाँ हमार माई बाप के ऊपर आज हमरे कष्ट बाय, हमार माई बाप दुखे में बाटे, वैसे सासा ससुर माई बाप है, ठीक है? उन्हों के सेवा करत जायु, बहावत न जायु, वो सब तोहरे सबके भरोसे हैं, ठीक है? ये बहिनी हरो, ई सीख जौन दीता है, अगर तुम्हें सबका अच्छी लागे तो कमेंट में जरूर बतावत जायु, और ज्यादा से ज्यादा वीडियो का अपन प्यार दुलार आशीर्वाद जरूर दियत जायु कि जहिया हमार वीडियो अच्छा से चले और अच्छे से व्यू आवे। ये बहिनी हरा, इतना मेहनत कइके बनाई थी वीडियो, अगर व्यू जवा ना आवत ना तो बड़ा तकलीफ हुअत है बहिनी, बहुत तकलीफ हुअत है। वो का है ना, जौन बड़ी मेहनत से बनत है वीडियो, इतनी मेहनत से बनत है कि हम तुसे का बताई।